कहत ही हमरे मेहररुआ के देख्या है? हाँ, तबहीं देखे तो नहात की। का तोरी ऐसी तैसी। अरे, सुन सही माई, अपने घर से लाइ डाल द्या। अरे पगलऊ, तोका कुछ पता बाटे? ए, इस तरह कहता है। अब की मदद करे चाहे ना, मारब ईंटा से मूड़ फूट जाए, बता देते जोन चंगुलहा मूड़ देहे बाटे। आज मिल गई तो जान लिया, फिर इनके हड्डी गोड्डी तोड़ब हम। कहो ए भैया, ए, का भा राजू, कैसे भुनभुनात की जाता है? अरे यार, का बताई यार, हमरे ऊपर आफत आई है राजू। अरे बैठे बताई, कवन आफत तोहरे ऊपर फाट परी? अरे यार, बस ऐसे फाट परी, जब देखा तब यार हमार मेहररुआ यार गायब भय रहत। कहत ही हमरे मेहररुआ के देख्या है? हाँ, तबहीं देखे तो नहात की। का तोरी ऐसी तैसी। अरे, सुन। कैसे तो अरे, अरे, सुन बे यार। देख रे। अरे, कहे मतलब हम नहात रहे, वो जात रही, तो देखे। अरे, तो ये सब बतावे के रहन राजू। बस बताओ, रान पटर पटर पेल के धई द्या। अरे यार, अब देखा भाई, अब बुरा न माने, जानता हूँ, असल में यार, जब देखा तब यार गायब भई रहत है यार। अब यार, पता चला केउ खिया गए होए, पिचालई करत होए बैठ के, पक्का है। अरे, उ तो पक्की बात है, कौने पिचाले से कम बाटी तू और रोए। ए, हमका काहे कहत है? अरे, का बताई, तोसी रद्दी मनई घर में के हइये, उ गाँव के हइये नाहीं। ना से यार राजू, ऐसे बात करत है यार, जेके घर हम ना यार, जौन आटे यार अलग कराई दी, मतलब सही कराई दी यार, तू बताओ ता। नहीं, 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 तू अलगे करावत है, के का बतावा चाहे तू और बिरजू, कितना मस्त दोनों बहन जमत रही, 2 दिन बैठा का, तीसरे दिन अलगौजी होई गए। अरे यार, अलगौजी होई गए, उन्हन दोनों बोलावत रहे, हम कहे अभी ना कि कहन भैया हम दू जने अलग होई जाए, हम कहे होई जा भाई। अलग ना होई जा, तू इतना बड़ा घूसखोर है, बताओ, 5 रुपये के प्रधान तमाकू बिना मारेन बेचारे घर अलगवा जाए। अरे यार, यह तरह जिन कहा जानता भाई बा, समझता है कि ना? असल में यार, उन्हन दोनों के देखी देख ना जात रहन हमसे। अरे देख का पउबे, तोका पिचार करे का, उन्हन बेचारे आप मजूरी मेहनत कई के आगे बढ़त रहेन, और तू कहाँ मड़ई, उन्हन कहाँ दू तल्ला पक्का घर बनवा लेहन। अरे तू पागल भया, हमरा उ देखत रहा, चार तल्ला के जौना नक्शा इंजीनियर से बनवा ली नहीं। जौने दिन मोरंग गिट्टी गिरई लाग, वही दिन खड़ा होए मकान हमार। एमू सुना, बस, बस, उ जौना सिर्फ नक्शा तक रह जाए, हकीकत कबो ना हो पाए। हाँ। हाँ। अरे, जस तोहरे मुँह भाखा ना हो, ससुर के नाती, तोहार जबनियो तो काली बाटे। अरे, चला जा, बताया। बता, बता, साले, बददिमागी। जब देखा तब उड़ी रहबू, कौनो साला घर दुआरे पता ही नहीं रहत तोहार, जहाँ देखा वहीं बैठ जाबू चार जनी, बस ये गाँव भर के पिचार करे। काते घर हम आके ले आता है ना, तू ना रख सकते? अरे तो घर हम रखाओ जौन आटे, लेकिन का करे, केउ घर जाए दुनिया भर के कानूनवा करत। अब का करी, जाए के पड़त है ना, तो दो चार मनई से बातचीत करे। हाँ, दो चार मनई से बातचीत करे, कौनो जरूरी है दो चार आदमी से बातचीत करे? काहे ना जरूरी बाटे? जब देखा हुआ है दुनिया भर के कानून, कतौ हियाँ के बात, कतौ हुआँ के बात। ए बहिनी! का हुआ है बहिनी, बहिनी करती है इनसे? अरे चुप रह, नोक बता दी ना। अब देखा, यही बात हमका ना अच्छा लागत। एनहु के बताई दी, मतलब पहुँच पहुँचाए घरे एनहु के बताई दिया। कौनो जरूरी है केउ घरे के बात बतावा? अरे जरूरी बा, गाँव देश के हाल चाल सबका पता होए के चाही। अरे सबका पता होई जाए, तुहू से तेज तेज आदमी पर रहा, समझती है कि ना? कांड हो देरी न भा, गाँव भर में फैल जात। कौनो जरूरी है तुहिन जौन आटे जगह जगह जा जा बताओ तो जाना है आदमी। तो अबे हमका पूरी बतिया ना पता बा, पूछ ली का पता, हमका पूरी बतिया बता देना। ये पूरी ना, चली चला घरे। अच्छा तू चला, हम आवत है तनी के। हम कतौ न जाब। तनी रुक बे। अरे हम कहत हई केउ घर में बच्चे ना ओली आई जावा जा। अरे वहीं रहत ही अंगनवा में ना। अरे अंगनवा में रहत चोरी ओरी के इल्जाम लगा दिए तो फिर रहू करे रे। नाही, ऐसन बात ना, हमसे इनसे बहुत जमत है। बहुत जमत है तो बहुत जल्दी खराबो हो जात रिश्ता। एक काम करा, तू चला जल्दी घरे चला। अच्छा तू चला, हम आवत है। हम कतौ न जाब, तू चला। समझत या कि ना? चल के तुरंत खाना पीना बनावा बे, भूख लाग गया। का हो गया? भूख लाग गया, खाना पीना बनावा। चला अपन बनावा, ठीक बा, हम खाना पीना ना बनाउब, सुबेरे सुबेरे बना दे रहे, का मतलब बिना बने दुनिया में बनउबा। हाँ, तो हम ना बनउबे, उपवास ही आज करत जा, सब केहू, हमका का करे के। के वहाँ माई, थोड़ा भीख उख दे दे। कहत हई माई, थोड़ा आटा डाल द्या। यस ना कहत हई माई, अपने घरे से लाके डाल द्या। अरे पगलऊ, तोका कुछ पता बाटे? ए, इस तरह का बाटे। यस ना कहत है बाबू साहब। तब? अरे हम कहत रहे अपने घर से लाके डलते, हम भिखारी है, भीख मांगत है। अरे दैया से कहा भीख दे दे यार, तू तो आटा डाले कहत है यार। एक काम करा, जाए थोड़ से आटा लाई दे दे। नहीं माई, आटा जिन लाइ दे, रोटी वोटी बनाए हुए लाइ दे दे खाए ले। तू बार बार हमका माई ना कहा, ठीक बा? तू हम माई नजर आवत ही, इनका बाबू साहब कहत बाटे, हमका माई कहत बाटे। सही बताई ना, वो सही कहत है, वैसे तू देखाती नहीं है माई खान। ज्यादा बोले ना, बता देत ही। हम कहाँ बोलबे करी थे? असल में जानती है माई, पढ़े फिर माई कहे। पढ़े लिखे ना आई तो का कही? हाँ तो भौजी कह दे, नहीं बहिनी कह दे, कोनो जरूरी हो माई कहा बुढ़ाई के ही का? ना बहिनी कहिए, हमार सार बने लाए ना है। हम बहिनी उनी ना कहबे, ठीक है ना? हम ऐसे जहाँ भीख मांगत रहब, कुल बहिनी बनावत रहबे। हाँ तो एक काम करा, फिर जाए आगे देइए वही ना फिर। भौजी खवाए दे कुछ रोटी वोटी। यार भाई देखा, हकीकत बताई दी, रोटी यार हमरे घरे आए ना यार। आज यार हमहिन जाला सुबेरे से भूखा ही यार। अरे यार भैया झूठ तो ना बोलता है। अरे यार झूठ काहे बोलब यार, हैं? झूठ बोले जाले अब उनका मूड़ पिरे। अरे मतलब उनका ही कहा था ही तो है ना, वह खड़ी बाटी उनका है, बतावत यहाँ। उसे लागत ना ना सवेरे से ना खाए हैं। नहीं, कैसे? अरे शरीर के हिसाब से। मुंडाई मूड़ लेके ना हमरे शरीर में जाए ना, तोरे ऊपर तो हमरे बहुत गुस्सा लाग बा, यो जान ला। जब से आए बाटे माई, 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 जीव भी आले हम माई बोल बोल के। अरे तब भौजी तो कहते, अब तो दया कइ दे कुछ। ए, दया कइ दे कहता। अब तो छोटकऊ बन गया है ना। का बन गया छोटकऊ? हमार भाई बनता, मारब कंटापे कंटाप बताइ देते ही। वैसे दू जने जोड़िए जम्बो करे भाई भाई में। अरे तो दाब देब निकुरवा, ये पी पी के रह जाबो। बता देते। इतना तेज से क्या क्या सुचारे खा? हाँ, तो का भाई भौजाई ये बनवाता? निकरा यार तू यार, झगड़ा करा दे दो परानी में। अच्छा भौजी कहते पैसे होए दे दे, फिर जानत हो खाना वाना का। ए यार, का बताई? एने मांग ले। कबो कमा धमाए जाबे ना करी, कटी चमन्नी खुदे नहीं हमरे लगे तो का दे दी हम। एक काम कर भाई, पैसा ना नहीं, कटोरी में ले जा, बेच ले, कुछ तो मिल जाए। हाँ, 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 हम कहते इतना महंगे कटोरी काहे दे दी हम, जौन तू कम रखे हो बनाए चीज हुए दे इनका। तनी देर रुका यार भाई। रोटी ना सही सी भौजी? असल में खनवा नहीं बनावत हैं, आज कम बनाए रहे हैं। उहे कहत बाटे हम सारा दिन उपवास करे बाटे, हम अपन खाए पी ली नहीं, उपवास करे ताई। हम सोचत रहे भौजी जानती है, हाँ? ला। जानता भैया, भाई साहब, हम सोचत रहे रोटिया अगर होत ना, हाँ। तो और तो कुछ होए ना तो लगे भाई बना सब्जी उब्जी। ना कुछो ना है बा राजू, ये एक मुट्ठी गेहूं वाला लगे। अरे रोटिया होत तो भौजी की लिपस्टिक एक बार खा ली। ऐसे कैसे रोक लागी ना बताई। हाँ, ऐसन बोले के चाहिए। No, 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 no. कहाँ बा? ले ले, तोरे निकला तब चला जा। तो लाठी अरे तो लाठी जब लाठी डंडा मुहारे पे रखा जात, तो आग लग जाए खड़िया करे धर रहा तो बिलाट दो ना हड़कावे बिना। तो का करे बिल्ली तू चुप किया ले रात ना हमारे। वैसे है ये आज ये भी आवेला। चला ठीक है, ज्यादा भाग गा, तो गा, तो गा। लठिया ले है अंदरवा। हाँ, फिर लठिया अंदरवा लेके आई हम। यहीं रख दी, मान ल कबो इमरजेंसी काम पड़ जाए। जौन जौन मेहरारू ना। अरे राम। अरे भैया, रुको यार, ए। हम भूत ऊत ना हुआ, किधर भागत है डर तुम्हारा? अरे तू सजा भूत है सहा यार, देखे डराई के बच गए नहीं, हमारा हार्ट फेल हो गया। अरे यार भैया, हम भिखारी है, कुछ मदद कर दे। अबे साले नहीं के भिखारी है जो ना, ई कहाँ हुलिया बनाए ला? का तो जो ना आटा के ड्रम व्रम में हिल गया है का तू? नहीं भैया, बाबू साहब, ये गांव जानता है, बहुत खतरनाक, खतरनाक मेहरारू कहाँ। अरे साले, होश से बोला, बता देता, ई गाँव हमरा मेहरारू है, ना गिराए के मारा बाबा तो का। नहीं, तोहार मेहरारू ना रहे, तोहार मेहरारू बहुत नीक होए, हमका लागत है। साले, तोहका कैसे पता हमार मेहरारू नीक है? अरे, अब तोहरे, तू नीक लागत, आज मेहरारू नीक होए। अरे बे, गौना भरे में जानता है, सबसे हैंडसम लौंडा, सबसे स्मार्ट हम ही नहीं है। हाँ। और सब सारे भौजा है निकोला ही नहीं। बस, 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 उहे कलुआ रहबे भुआ, भैया, एक मेहरारू है, हमको लागत है। कलुआ में, अरे, बड़ी बड़ी मोछ है का? हाँ, हाँ, अरे यार, आटा मांगे तो हमरे मुंह पे मार दी। अरे भाई, ओकरे घरा कहाँ पहुँच गया तू? तो बाद में डंडा ले खदेरन भाई, भागत भागत आए ही कौन तरह। अरे, ओकर मेहरारू, ये जान ले कि फाइक के डंडा मारत भाई, इतना पक्का निशाना है कि गोड़ा टूटत है। मैंने बता दिया भैया, अब दोबारा ना जाओ। कबो जाए जिन हो तो कलुए जान ले ना, जैसे गोरू बरधा खदेर खदेर मारत है, वैसे तू मनई के मारत है। अरे खदेर रहना, हम भाग ले। एक एको लाठी पायत ना? नाहीं भैया, मार ना खाए, कहत है। हाँ। मदतिया कर दे भैया, 10, 20, 50 के, भूख लागी है। एक बात बताई भैया, ये मदद नाम से हमरे बहुत नफरत किया, बता देते। अब की मदद करे कहे ना, मारब ईंटा से मूड़ फूट जाए, बता देते, जोन चंगुलहा मूड़ लेहे बाटे। अरे यार भैया, का हो, का तू कुछ उल्टा सीधा बोलता है? कहत है ये मदद कर दे 10-20 रुपये के। हम मदद ना कर पाउब, बता देते। एक जने के मदद तो करे रहे, आन जैसे तबला बजाए के चला गए हमका। अरे तू आदमी है, तबला जन तोका तबला खान बजे। अरे आदमी समझे होते तो थोड़ी मरते न, ये जान ले पीट के बहा देन हमका। काहे बिना? अरे का बताई अब काहे बिना, ज्यादा खोपड़ी ना खराब करे, बता देते ही अब। यार भैया दे दे यार, मदद कर दे यार। No, no, no. बहुत जान ला, गाँव के नंबर 1 लौंडा हीरो लागत है तू, हीरो। अरे वो तो हम हीरो हइये ही। बहुत हैंडसम है यार। अरे हैंडसम हइये ही राजू, हमका जानता है। तो 100 रुपये दे दे। ऐसा ना है बबी, 1 रुपया। आवा, आवा, चला फिर हमारे साथे भीखे मांगा फिर। फालतू ना बोला, बता देते, नहीं एक ट्यूनी मारब, भिखारी का तो का। गैरू गैरू समझा का? हम तो भिखारी है ही, हमका तो भिखारी का साबित करना चाहता है? अरे तू तो हम बहुत बड़ा भिखारी है, तोरे पास 1 रुपया ना है। अरे ना, अब फोन पे चलाई थी, बतावा अगर खाता में लेक हो तो। निकाल लेता है। का निकाले जाता है तू? स्कैनर वो भुला गया आज यार। अरे मोबाइल नंबर बताओ डाल जी। चला बिहान आओ, कहाँ याद कह रहे हैं। चला ठीक है, बिहान आ जाए तो 500 देब जा। चला ठीक है। ठीक है। बिहान के राजा के जोगी।